बढ़िया फारा बनाए हैं। अरे यार, टेंशन ना लियो, अभई आए रहन, बस तैयारे होइत रहन ड्यूटी पर का। हम कहा बस तैयार होइ जाई तो फिर तुम्हरे दुआरे पर की निखरी। अच्छा ठीक है, जल्दी आए, एकदम तुम्हारे मन पसंद के बढ़िया फ्राई वराई करिके फारा बनाए हैं। और नाश्ता आज हमरे किहाँ करे आए। हाँ, हाँ, काहे नहीं, टेंशन ना लियो। तैयार होइ गए कि नहीं तैयार होइ गए? हाँ, तैयार तो होइ गए। लियो, आज तुम्हरे मनपसंद के आज आलू के पूड़ी बनावा है, आ साथे जौन है एमा घी चुपर के लाए ना, खाइ लियो तो खाइ के जा ड्यूटी पर का। को कहिस रहा है तुमका हमरे मनपसंद का नाश्ता बनावे का? को कहिस रहा है तुमका? अरे, ई कैसी बात करत हो? अरे, हम जानित है कि तुमका यही पसंद है आलू का जौन है पूड़ी, ठंडी में यहाँ बहुत खात है, तो यही खातिर बनाई ली ना, नए आलू आए, आलू का पूड़ी बनाई ना। आए, तुम्हारी मनपसंद का नाश्ता बनावा, अब गुनाह हवे? ई ले जा अपन आलू पूड़ी फूड़ी, हम ना खाबई। लेकिन काहे ना खइहा? आज हमार लंच हमरे ऑफिस में यहाँ है, बाहर है। तो इतना गुस्सात काहे? वह बात प्रेम से प्यार से नहीं बोली सकत हा? बियाहे के पहिले साल 2 साल तो तुम बहुत अच्छे ढंग से हमसे पेश आवत रहे, रहत रहे हमरे साथे। और जब से एक हमार बिटिया होई गई, जब से तुम बहुत बदल ही गए हो। हाँ, पता नहीं का होइगा तुम्हारे, बिल्कुल बिल्कुल हमरे साथे अच्छा व्यवहार नहीं करत हो। देखो, ऐसा है, ज्ञान बघारे के ज्यादा जरूरत नहीं है। बनाए हो तो तुम्हें ठूस लियो, अम्मा बप्पा हुनका खवाई दियो। हम काव कर रहन, काव नहीं कर रहन, तुमसे मतलब नहीं, बिना मतलब का यहाँ ज्यादा दिमाग न लड़ावा करो, अपने काम से काम मतलब रखा करो, खाओ पियो घर में और रहो, बस इतने मतलब है तुमसे। का जनी तो काहे हमार मनसवा ही बित का व्यवहार करत है। अरे बियाहे के साल 2 साल तो बहुत अच्छे ढंग से रहत रहा, आ जब से बिटिया होई गए, आ वही के बाद का जनी कसक बदल गया, का जनी हमरे घर का कहि के नजर लाग गए भगवान। इतना मनपसंद के उनके आलू का पूड़ी बनाए के लइके आन, खाबो नहीं भाए। नहीं तो पहिले तो रोजे चाहे जौन बनाई हमरे मन हाथे का इनका बहुत अच्छा लागत रहा। का रे पतोहिया, तो काहे रोब धोब लगाए हैं? हे सासू अम्मा, तुम्हरे बेटवा का मनपसंद का आलू का पूड़ी बनावा है। का जनी उनका का होई गवा है, आजकल बहुत खफा खफा रहत, बहुत नाराज नाराज रहती सासू अम्मा, किंचो खाना हमरे हाथे खावे नहीं चाहती। अरे तो काम वाम का प्रेशर होई, टेंशन होई। हमार बेटवा इतनी बड़ी नौकरी करत है, कौनो घर में बैठ के खात थोआ रहे तुम्हारी तरह कि बस खाई लिए आ जौन है कि अहियर ओहर बैठे रहे, चौका बासन कई लिए बस। अरे हमार बेटवा के ऊपर सर पर जिम्मेदारी है, इतनी भारी जिम्मेदारी है, हैं? कौनो छोट मोट नौकरी थोड़े करत है, कम से कम जौन है कि 50,000 रुपया महीना कमात हमार बेटवा। लेकिन सासू अम्मा, मानित है छोट मोट नौकरी नहीं, काम का प्रेशर है, लेकिन घर में तो अच्छे ढंग से जौन है बोले बतलाए के चाहिए। आखिर इमा हमारी कौन गलती? जा तुम अपन काम धंधा करो, जा, ज्यादा दिमाग न लड़ाओ हमरे बेटवा के ऊपर। जौन करत हो का करे दियो। सासू अम्मा, आलू का पूड़ी लियो, तुम खाई लियो। देखो हमार पेट वेट खराब होइ जात है, हम ज्यादा तला भुना नहीं खाई थे। हमरी खातिर एक काम करो, जौन है कि खिचड़ी बनाई दियो, वह हम खिचड़ी, थोड़ा सा अचार खाई लेबे। ई पूड़ी सूड़ी हम ना खाबे, बूढ़ बुढ़ापा शरीर कहूँ जौन है तबियत खराब होइ जाए, हमका तेल नुकसान करत। ठीक है सासू अम्मा, का जानी हमरे नसीब में यहाँ साल 2 साल खुशियाँ रही हैं, बस वही के बाद का जानी कहि के नजर लाग गई। या पतोहिया हमार जब देखा जब हमरे बेटवा के पाछे परी रहत है। नौकरी चाकरी करत हमार बेटवा 50,000 महीना कमात है, ऐसे मौज ना करे, हैं, इनके नानी के कहे में रहे। चलो हमहू तनिक आराम कइ ली, तब धी पतोहिया खिचड़ी उचड़ी बनाई तब खाब। इतना बड़ा घर दुआर बनवाए दिहिसी, हैं? अब इनका का चाही नानी का, यहाँ रहै खाई करै और का हमरे बेटवा के पाछे परी रहती। अब आजादी से बेचारा जौन घूमबो खाबो न करे, बियाह होइगा तो बांधिन लिहिन जैसे। खाए के देखा तई फरा कही बीती बने, एकदम तुम्हारी मनपसंद का बनायन है। हाँ, फ्राई करके। अरे तुम्हरे हाथे के फरा का, तुम्हरे हाथे से तो जहरौ हमका नीक लागत है। बहुत अच्छी तरीके से फंसा हवा यो। अरे यही का फंसाए रही, कम से कम जितना नौकरी चाकरी करत है, 50,000 महीना कमात है, जितना सैलरी फैलरी मिले चुप्पे ऐंठे रही। हम का कही तरह है ना कि अब की महीना में हमरे मनसवा जौन है, एक्को रुपया नहीं लगाए पाइन खर्चा पानी का। बिटिया का हमरी स्कूल का फीस भरे का रही है, अ थोड़ा हमहू का यहाँ साड़ी कपड़ा लत्ता लिए का रहा है। उ का है ना, हमरे नैहरे पर है बियाह, त शॉपिंग वापिंग भी करे का रही है थोड़ी, त न होते तो उधार व्यवहार दे दे तू थोड़ पैसा, फिर हम लौटार देब जैसन हमरे मनसवा पैसा लगाई है दिल्ली से। अरे तुमहू यार जैसे बात करतू है, हैं? अब हम तुमका उधार व्यवहार द्याबै? अरे तुम 50,000 महीना कमाइत है, हैं? पूरी तनख्वाह तुम्हारे नाम। लियो हम गड्डी निखार के दिए रहन। हले पूरी गड्डी 50,000 रखो। दादा रे दादा, इतना पैसा तो कहीं आँखिन नहीं देखा। इका अच्छा भवा पटाई लीना। अब कुल हमरे बस मा है एकदम से। का भवा? इतने में ना होई पाई तुम्हारी शॉपिंग खरीदारी? अरे, होई जाई इतने में तो बिटिया के अपने फीस फास भर द्याब, कुली कपड़ा लत्ता लई लियाब, थोड़ा नैहरे कपड़ा लत्ता लई जाए खरीद के, तो होई जाई शॉपिंग वापिंग। बस ई एक बात और कहइ क रही, ना होते तो अपनी यही दुपहिया गड़िया में बैठाए के हमका शॉपिंग कराई देतू मार्केट में यहाँ। उ का है ना कि टेम्पू शैम्पू पकड़े में यहाँ दिक्कत ही परत है, मिले ना मिले, बहुत देर होइ जात है। फटाके हम आई जाई थे तुम्हरे बाइक से। हाँ, तो अबे तो ड्यूटी न जइहो, और संझा तक का कराई दिहा शॉपिंग। अरे तुम्हरी खातिर तो हम छुट्टी लइ सकी, तो का बात करतू है? अच्छा, छुट्टी लइ सका तो फिर आजे ना कराई दिया शॉपिंग। उ का है ना, हमरे नैहरे बियाह परा है, तो बहुत जरूरी है। चलो ठीक, हम फरा खाए ली, मोटरसाइकिलिया अपन निखार रहे ना, तुमहू जौन है बैग वैग लइके तैयार रहो। ठीक है, फिर कराए दिया, हमहू छुट्टी पाई शॉपिंग करके। उ का है ना, हमरे बिटिया का बाप दिल्ली से आई जाते तब तो कौनो प्रॉब्लम नहीं रही। वो आई नहीं पावा बिटिया का बाप, ओका छुट्टी नहीं मिल पाई, अब अकेले न सब मैनेज करे के परी हमका। हाँ, हाँ, वो तो हइये ही। अब कौन जरूरत है तुम्हरे मनसवा का, हम तो खुदे हैं ना तुम्हार मनसवा बन के उनकी जगह पर। चलो ठीक है, एक मनसवा दिल्ली में बैठे, दूसर हियाँ बैठा। अच्छा, फरा खाए लियो, नहीं जुड़ाए जइहैं। खाबे काहे ना, फरन खातिन तो अपने घर के आलू का पूड़ी छाड़ी के हम आई गए ना। वो का है ना, जब से तुमका हम देखेन है, समझो हमका हमार मेहरिया नीक नहीं लागत है। हाँ, अब वही के हाथे का कुछ नहीं नीक लागत, जौन प्यार मोहब्बत अब तुमसे मिलत है, उनसे नहीं मिल पावत है। यही खातिन बस समझो, हमार दिल तुम पा आए गवा। वो तो हम जनते ही हैं ना, हम हइये हैं ये कैटेगरी के, एक से एक अच्छे अच्छे हमरे सामने झुक जात है। ये बात तो सही है, तुम्हरी नजर में जादू है, जादू। बहुत टेस्टी फरा रहे, बहुत अच्छे फरा रहे। टेस्टी तो हम बनौते ही हैं ना। कहाँ चली मंझिला तुम बाल्टी वाल्टी लेके? का करी बड़की जीजी, भरम जाल बहुत है। गएन है भैंसिया का पानी पियावे। अरे बच्ची, तुमहू भैंसिया ऐसिया राखे है। का करी हम, फालतू में भरम जाल अकेली पतवाह राखे परी, चार चार ठे भैंसी। अरे तुम्हार मनई इतना कमात धमात, 40-50 हजार रुपया सरकारी नौकरी है, आराम से बैठ के खाओ, का करिहे भैंसी हर हर राखी के। हाँ, वो तो हइये, का करी बड़की जिज्जी, हमरो घर में जू बा कर सोची, चलो कुछ न कुछ तो हम करबई करी, घर में बैठी न के का फायदा। और तुम्हरी सास वास ठीक है? हाँ, ठीक है। अबहिन सबेरे आलू का पूड़ी बनावा रहे, तो कहिन तेल मसाला हम ना खाबे, आ खिचड़ी बनाए दिए, तो उन्हन खातिन खिचड़ी बनाए के आए ना बहिन, उनका दई के। आज जौन जौन तुमका मार्केट में लियक होए, हमें जाने मन सब कुछ लइ लिहो, चाहे लाख का सामान लियक होए, चाहे 1.5 लाख का। पैसा कौड़िन के तुम टेंशन ना लिहो, 50,000 तो तुमका गड्डी दियाबे भएन, और हम जौन है एटीएम से निखरवाए लियाबे, तुम्हरी खातिर तो जान हाजिर जान। चलो ठीक है यार, अब तुम कहते हैं तो फिर और शॉपिंग वापिंग कर लियाबे। कही तरह हमका नैहरे जाए का, अब जनते हैं हमरे नैहरे बियाह परा है, तो हमरे सोने का हार नहीं रहा, बनवाइन देतू चलिन रहे तो। अरे हाँ, हाँ, काहे नहीं सोने का हार बनवाई दियाबे, चलो, अब तुम फरमाइश करे हो तो तुम्हारा फरमाइश सर आँखों पर। अरे बाप रे बाप, बच्ची मंझिला देखे, मंझिला उ कही हाँ, और यह तो जौन है कि वही के छिनछिनिया का महतारी आए, इनके बहुत सुना रहा कि बहुत तगड़ा चक्कर चलत है, आज अपनी आँखिन देखि लीना है। अच्छा तो आज हम जानेन इनके पूरी कहानी, यही खातिन हमरे घर में नजर लागे, न तो इनका हमरे हाथे के बनावा नीक लागे, न तो हमरे साथे बोलब बतलाब नीक लागे। यही खातिन तो हमरे लगे उठब बैठब ही छोड़ दिहिन, ई मिहिरिया के चलतन। अब बतावा भला, अब की पूछित रहन, ये महीना का सैलरी घर में नहीं आई है, खर्चा पानी में दिक्कत ही परी रही, तो कहिन कि अबे महीना में सैलरी ना मिली, अबे लेट लपेट मिली। अब बताओ, यही का 50,000 रुपया दई दिहिन पूरी सैलरी उठाए के। अब ई हमसे बर्दाश्त नहीं होई रहा कुल देखी के। हे बच्ची मंझिलाओ, ई तो हाथ से निखर गए तुम्हरे मनसेधू। इनका ना अपनी सास से शिकायत करो, हाँ, उन्हें सुधार सकती हैं। अब काव करी बड़की जिज्जी, सासे से शिकायत करी के? अबहिन सबेरे आलू का पूड़ी बनावत हम कहा कि लिए खाए लिए, सास से बतावा कि गुस्सा गुस्सा में चले गए, तो सास कहती का करे, यानी आजादी से जिए न मनई, का हुआ बियाह होइगा तो तुम्हरे कहन में चली मनई। अरे वो तो अपने बेटवा के कैती करती, कहती यानी काम का प्रेशर होई, टेंशन होई हमरे बेटवा का। अब हियाँ गुरछल्ला उड़ाए रहे, अब बतावत रहे आज हम जाई थे ड्यूटी। अब बतावा भला वही का मेहरिया के छनछनिया के महतारी का शॉपिंग करावे जाए रहे। एक औरत सब कुछ बर्दाश्त कर सकत है, लेकिन यही बीत के करिश्मा अगर मनसवा करे लागे, अपने औरत छोड़ के दूसरे औरत का पीछे लाग जाए सौतिन, तो बर्दाश्त नहीं कर सकत है औरत। मैं तो हिरनी जैसी नारी, राजा क्यों लाए सौतिनिया। मैं तो हिरनी जैसी नारी, राजा क्यों लाए सौतिनिया। राजा क्यों लाए सौतिनिया, राजा क्यों लाए सौतिनिया। मैं तो हिरनी जैसी नारी, राजा क्यों लाए सौतिनिया। जो मैं होती काली कलूटी तो लाती सौतिनिया, जो मैं होती काली कलूटी तो लाती सौतिनिया, हो मैं तो परियों जैसी नारी, राजा क्यों लाए सौतिनिया, मैं तो परियों जैसी नारी, राजा क्यों लाए सौतिनिया, क्यों लाए सौतिनिया, राजा क्यों लाए सौतिनिया, मैं तो हिरनी जैसी नारी, राजा क्यों लाए सौतिनिया, मैं तो हिरनी जैसी नारी, राजा क्यों लाए सौतिनिया। मझिला, ए मझिला। का है बड़की जिज्जी? थोड़ा अब सबर से, समझदारी से अब काम लिए परी तुमका। का करी बड़की जिज्जी, हम तो ई नजारा देख के एकदम हक्का बक्का रहि गएन, दंग रहि गएन कि हमार मनसवा ही बित कर सकत है। हमका अपने मनसवा पर बिल्कुल बहुत गर्व रहा है। सोचित रहेन चलो काम का प्रेशर टेंशन रहत, वही खातिर हमसे न नीक तरीके से बातचीत करी पावत होई, लेकिन आज जौन नजारा देखेन न, सब समझ में आइगा, सब साफ साफ होई गवा है। उ तो सब बात ठीक है, लेकिन अब ई समस्या कहिया सुलझावे के परी, नहीं तुम्हार घर बर्बाद होई जाई। आ ये छनछनइवा के महतारी बड़ी हरामखोर है। ये यही बीच के मनसवन का फंसौतई है, जौन नौकरी चाकरी करत हुए, पैसा कौड़ी वाले हुए, हाँ, जौन है पैसा कौड़ी चूसी सके। बात तो तुम ठीक कहे बड़की जिज्जी, लेकिन हम कसा का लड़ाई लड़ी अकेले, हमार सासो तो न हमार साथ दिया है। देखा मझिला, यही बीच के जब मनसवा हुए ना टेढ़ तो अपनों को टेढ़ा बने का परी। हाँ, अब सिधाई का जमाना नहीं रहिगा, अब तुमका अपने आप का टेढ़ा बने का परी। काहे से कि तुम्हारे घर में तुम्हार सासो नहीं सुने वाली है, न तुम्हार मनसवा सुने वाला है। तब सिधाई का जमाना नहीं, थोड़ा अब टेढ़ी उंगली से घी निकारब सीखो। ठीक है बड़की जिज्जी, का बताई, हम अपने सास के इतना मानी मोहाई, अपने महतारी के तरह सेवा पानी करी, अपने मनसवा का हम एक शब्द जौन है गलत नहीं कह सकी थे, कैसे हम बोली? देखो, कुछ अच्छा करे के लिए ना खराब अपने आप का बने के परत है। ठीक है बड़की जिज्जी, कोशिश करबै। हार पसंद आवा कि नहीं तुमका? बहुत बहुत पसंद आवा हमका। यही मेर का हार हम कहते रहन कि बढ़िया सिट्ट हुए, अंगूठी हुए, काने का हुए, आ वही का पूरा जौन है कि पूरा सिट्ट हुए। बहुत अच्छा, बहुत पसंद आवा है। बस ठीक है। आ साड़ी? अरे बनारसी साड़ी लिहा, पसंद नाई भला हमका। 4-5 लाख का शॉपिंग कराई दीन है तुमका। हाँ, हाँ, 4-5 लाख का तो शॉपिंग होइ नहीं गए है। चलो ठीक है, पहिर के जाबे अपने नैहरे, आ नीकी नीकी साड़ी पहिर के जाबे। अब बियाह परा है, सब कहू देखी तो। नहीं, नहीं, आ सुनो, जौने दिन नैहरे जाए के होए, हमका बताई दिहा, छाड़ अउबे तुमका। हाँ, हाँ, ठीक है। अच्छा बैठा तुम, हम चाह बनाए लाई। हाँ, बनाए ला, तनिक चाहवा पिया जाए बैठ के, अब शॉपिंग कराए आन। घर में तनख्वाह नहीं दिया है, अब हियाँ बताओ, हैं? छनछनइवा का महतारी कहिया इतना इतना महंगे शॉपिंग कराए रहे हो। तुमका को कही दीस यहाँ आवे, हमार पीछा करतू है, हैं? हम तुम्हार पीछा नहीं करी थे। आज जौन आँखिन से देखेन ना, वही खातिर हम आएन है। जात रहे मार्केट दुई जने, तो हम वही ठाउँ खड़ी रहन हम बड़की जीजी। ए छनछन की महतारी, दूसरे के मनसवा पर लाइन मारे की जरूरत नहीं न। तुम्हार मनसवा भगवान दिहे तुम्हारी खातिर। तो इमा हम का करी, तुम्हार मनसवा खुदे हमरे घरे आवत है, वही का हम पसंद हन, तो इमा हमारी कौन गलती? छनछनइवा के महतारी के तुमका कुछ बोले के जरूरत नहीं, जौन बोले के होई हमका बोलो, और तुमका हियाँ आवे के जरूरत नहीं, चुपचाप निकल लियो। तुमका रहना खाना से मतलब है अपने घर में बस, और कौनो चीज से मतलब नहीं कि हम का कर रहन का नहीं कर रहन। चुपचाप निकलो दुआरे, दुआरे निकल जा, नहीं बहिनी एठे लतियावे लागब। ए जी, का है कहा था? हैं? अरे तुम्हारी एक ठई बिटिया है, कुछ तो सोचा अपने बिटिया के बारे में, हमारे बारे में। हैं? इतना बड़ा धोखा दिया है तुम हमका, हम नहीं सोचेन रहे। अरे वो तो कुल अच्छा नहीं, उ छनछनइवा का महतारी है ये वही तन के, का तुमहू पढ़ लिख के वही तर के बन जइहो? अपन घर परिवार के बारे में सोचो, ई का आई करत हो तुम आई? अरे कुछ देखात कि नहीं, तुम्हारे लड़का बच्चा मेहरिया है। अब तोहिका हमका ना ज्यादा ज्ञान बघारे के जरूरत नहीं न। अपने दुआरे जा, खाए पहिरे से मतलब रख। अब बिटिया है हमारे तो का भवा, हैं? बिटिया के बियाह शादी कर दिया बे, तोहिसे ज्यादा मतलब नहीं न हमका। हम कहित निकल ले नहीं, अबहिन हम लतियावे लागब। मेहरिया बड़ी मजबूर होई जात है, करबई का करई। बड़की जिज्जी कहती रही थोड़ा हिम्मत ही बांधे, आइन तो बड़े गुस्सा में रहे, लेकिन हमरे डेरो लागत है। आय, यही के कमाई खाए के, यही के घर में रहे के, नैहरे में तो ठेकान नहीं, करबई का करी हम। तुमका ज्यादा यार टेंशन लिए के जरूरत नहीं ना, जाओ तुम चाह बनाए के लाओ। हे जी, घर में चाह पानी बनाई चले, पिया चले ना। हम कहेन ना, हमका चाह पानी पिए के जरूरत नहीं घर में, हमका हिये पिए के है। हमका जहाँ मन होई जहाँ खाब, जहाँ मन होई जहाँ पियब, जहाँ मन होई जहाँ बैठब, जहाँ मन होई जहाँ पहुड़ब। अब तो हमसे ज्यादा मतलब ना रखा कर। का जानी यहाँ औरत कौन जादू डार दिहिस हमरे मनई के ऊपर, हम करी तो का करी? चली सासू अम्मा से बताई चले, का पता सासू अम्मा ये मामले में यहाँ कुछ सुनवाई करे। का करी, हमार तो करमे किस्मत ही खराब, महतारी बाप बियाह कर दिहिन कि अच्छा घर बार, अच्छा नौकरी चाकरी वाला लड़का, आ हियाँ तो बाद में यहाँ किस्मत खराब होइ जात है, बाद में कहू जनते नहीं मनई के दिमाग में यहाँ का घुसा रहत है, का होइ जात है। तुम अपन दिमाग ना खराब करो, जा चाह बना के लेके आओ, चाह पी। ठीक है, तुम हियाँ बैठा, हम चाह लेके आइत है, पकौड़ी छान लाई। यही बीच के मनसवा दो चार ठे और मिल जाए, फंसाए रही, हमरे घर का खर्चा आराम से निखरियावा करे। सासू अम्मा पूरी बात बताई तो का पता हमरे बिटिया का पापा का समझावे सासू अम्मा। सासू अम्मा, ला तुम्हरे तेल लगाई देई गोड़े मा। ले लगाई दे, हम तो वनाते रहन कि हमारे तेल मालिश वालिश कर देती, नहीं ठंडी में यहाँ गोड़ अकड़त ही। सासू अम्मा, तुमसे एक बात कहवैया रहन। हाँ बताइए, कौनी बात है? का बात है? हैं? काहे रोआवत है रे? सासू अम्मा, का बताई, तोहारी बेटवा हमरे हाथ से निखरी गए। छनछनहिवा के महतारी के साथे उनका चक्कर है। अब की महीना में कहाँ तनख्वाह दियो, अब घर का खर्चा वर्चा चलावे कहीं। 50,000 रुपया सैलरी तनख्वाह मिलत, 1 रुपया हाथे नहीं धरिन, पूरा का पूरा पैसा छनछनहिवा के महतारी का दिहिन। आ सोने का हार लइके आई, शॉपिंग कराइन, साड़ी कपड़ा लत्ता लइके आए हैं, काले बजारे लइके बाइक से घुमावत रहे। का जानी कौन जादू डारी दी छनछनहिवा के महतारी। तबहिन से तो हमार सुनत नहीं। का करी सासू अम्मा, हम बहुत परेशान हन। अब तुमहिन कौनो रत्ता निकालो, तुमहिन समझाओ अपने बेटवा का, नहीं अपन घर बर्बाद होइ जाई। अब ठीक है, का वही का हमरे बेटवा का मुट्ठी में बांध के रखी हो, हैं? अब वो कमात है, नौकरी चाकरी करत, जौन मन होई जौन करी, हैं? इमा का कर सकत हो तुम? अब का हम समझाइए? अरे लड़िका है हमार, जौन है कि कौनो नान का लड़िका थोड़े है, बड़ा है, समझदार है। सासू अम्मा, ई का है कहत हो, हैं? तुम तो अपने लड़िका का साइड बतलातू, मने चाहे जितना गलत करे, हैं? ऊके गलती तुमका देखाते नहीं ना। अरे अपन घर बर्बाद होइ जाई सासू अम्मा, घर दूसरी मेहरिया के चलतन, दूसरी मेहरिया के चक्कर में पड़िया है, हैं? आ तुम ई का है बतलातू है? हमरे साथे बियाह करिन, हमरी एक बिटिया है, आ दूसरी मेहरिया का खर्चा खराबा करी है, दूसरी मेहरिया के साथे रही है, हैं? चाह हुए पी रहे, खाना हुए खाए रहे, पहुड़ी बैठी रहे, ई नीक लागत है कुल? बेइज्जती बदनामी के नहीं डराए रही सासू अम्मा? आ एमा बेइज्जती बदनामी वाली कौन बात है, हैं? एक मेहरिया बियाह शादी होइ जाए तो का मने दूसर मेहरिया के साथे बोल बतलाए नहीं सकत है? देख लिया, ई तो काकी अपने बेटवा की तरह बतलाती, जैसे इनका बेटवा जैसे काकी। अने मने अपने बेटवा का समझावे का चाही। आ ई बताओ भला मझिलौना की तरह बतलाए रही। अब बताओ भला मझिली बिचारी समझावे के कोशिश करत है, अब काकी के समझे में नहीं आवत है, बड़ा घमंड अपने बेटवा पे है। काकी, का है रे मोटकी, आज हमरे दुआरे कैसे चली आई? हे काकी, चना का साग भवा हमरे खेते में, हम कहा लाओ दे आई जा दो चार मुट्ठी, तुमहू कहिया अपन खाए पी लिया, बनाए बनाए लिया। हाँ हाँ, ठीके करे ले आई, चटनी बाँटि दीस रे पतैया, तिनी का चबाई लिया बे हमहू, बाकी का साग बनाए डारिस। हाँ ले मंझिला, जौन है कि ले लिया अपन चटनी उटनी बाँटि के खाई लिहे, थोड़ा बहुत साग अपन बनावे का होई जाई। का करी बड़कई जीजी, हमरे तो कौनो बात का सुनवाई नहीं ना हमरे घर में। सब सुना है बच्ची, सब सुना है। काकी वाने जौन है तुम्हरे मनसवा का तरफदारी करती हैं। तो बड़कई जीजी, हम तो सोचा रहे कि सासू अम्मा थोड़ा समझइहैं, हम गए नहीं आज छनछनहिवा के महतारी के घरे। वहीं हमार मनसवा बैठ चाह पानी कर रहा, आ सोने का हार देवाइसि, आ कपड़ा लत्ता देवाइसि, शॉपिंग 1 लाख का नहीं, कम से कम 5 लाख का शॉपिंग कराए डारिसि। हाँ, सब सामान वामान खरीदवाइसि। का करी, हमार तो घर बर्बाद कई रही छनछनहिवा का महतारी। हमार मनसवा वही के जौन है कि कहिया मैया चलत वही के आँखी में पट्टी बांध के, हमार जौन है एक ठे बिटिया है, आ जौन है महतारी है, हमार मेहरिया है, उ तो हमार सुने के तैयारे नहीं, हमका हुआं से भगाई दी चिल्लाए के। हम बड़ी मजबूर हन बड़की जिज्जी, हम करी तो का करी? हम कहा रहे ना तुमसे कि घी जौन है कि जब सीधी उंगली से ना निकरे तो उंगली टेढ़ी करे के परत है। अब सिधाई के जमाना नहीं। अगर सासू अम्मा नहीं सुनी रही ना, राती दिन इनके सेवा करा करतू है तुम, अब इनके सेवा करा बंद करो कुछ दिन तुम, तब इन्हों के समझ में आई, तुम्हरे मनसवो के समझ में आई कि हमार घर बर्बाद होई रहा। जब तक सिधाई तुम्हारा फायदा उठाए रहे, जब टेढ़ी बनी हो ना तो सबके समझ में आई जाई। इनहुन का सेवा बंद करो, जब इनके सेवा बंद करी हो ना तो मंझिलऊ खुदे जौन है कि दुख दर्द हुए लागी कि हमरे महतारी का तकलीफ है, तब सुनी है तुम्हारी बात। सही कहे बड़कई जीजी, अब हमार सिधाई का जमाना नहीं रहि गवा, अब हमका टेढ़ा बनइन का पारी। Mummy, mummy. अब बैठे मम्मिया ना, और जा वैसे अपनी दादी लगे बैठा जाए। देख लिया दादी, मम्मी हमका हल्ला करती। का रे पतोहिया, हैं? ये गुस्सा जौन है बिटिया के ऊपर काहे उतारी रही, हमारे नातिन के ऊपर? बस या बहिनन से ये ड्रामा चालू कर दियो। अब ऐसा दिखाओ ना कि घर से हमका कौनो लगाव मोह माया हइये नहीं। ऐसा सबके सामने अब नाटक करो, तब भाई घर भर सुधरी है। ठीक है कहे बड़की जीजी, अब तुम हियाँ से जाओ, आज से हमारा ड्रामा चालू, बहुत सिधाई का फायदा सब उठाएंगे। बतावा त भला, इतनी नीक, इतनी सुंदर मेहरिया के होते हुए भी दूसरे मेहरिया के चक्कर में मनई का जनी कसक परि जात ही। आ वही बित की हैजा काटी मेहरिया रहती हैं, पैसा कौड़ी देखिन नहीं मनई कहिया नौकरी चाकरी वाला मनई का फंसाए लेती। का रे पतोहिया, तोइसे कहा रहा कि जाए के चटनी बाटी ला, अ तनिक चनक साग दई दे, दुई मूठा खाए ले। काहे का चटनी बाटी? नौकर ना आएन ई घर के, तौन खाली काम करत रही। जब हमारी घर में कौनो सुनवाई नहीं तो हमहू कहिया कहूँ से मतलब नहीं अब। जौन मन होई जौन हम करबे। का रे पतोहिया, ई कई बीत बोली रही हमसे? आय? कई बीत बोली रही? और कई बीती बोली बूढ़ा, कई बीती बोली? जौन हमार मन करी जौन बोलब, जौन हमार मन करी जौन करब, आ नहीं तो ना करब। हम केहू के ई घर में नौकर ना ही नौकर। तौन खाली बनाई खवाई, कपड़ा लत्ता छाटी फींची धोई, भैंसिन का चारा पानी करी। अब हम कौनो जिम्मेदारी नहीं लेत, हमका कहूँ से मोह माया पीरा नहीं न। जब तुमका पंचन का हमसे कौनो मतलब नहीं, मोह माया पीरा नहीं, का खाली हम खाए पहिरे खातिर हियाँ परी हन? अरे हमका खाए पहिरे के होई तो हम चाहे जहाँ जाके कमाए खाए सकी तो रही सकी थई। ए नहीं तो बहुत कर ली ना सबके हम जौन है गोड़ा धावा। ई का या बोली रही रे? ई भी तो हमारी अम्मा से बात करी जात है। तोहर दिमाग उमाग तो सही है कि तुम्हार दिमाग बहिन हम ठंडा कराई दई अच्छे से? तुम तो हैजा गड़ौ चुपियन रहा, चुपाइन रहा, बताए दीना है। बहुत तुम्हारी इज्जत कर लीना है। तुम इज्जत इज्जत के लाग के नहीं न, इज्जत का तुम तो बेइज्जती के लाग के नहीं न। देखा तो, देखा तो कई बीत बोल रही बेटवा रे, इके लगाए दे दू चार ठैया तो इके समझ में आई जाए। अबहिन तुमका हम ना लिए डंडन डंडन, अबहिन डंडियाई दिया, लतियाई दिया अच्छे से, तब तोहरे समझ में आई जाई। कहाँ का जइहे तो कमइहे खइहे, नैहरे में है ठेकान तोर, और कहूँ है ठेकान तोर? चाहे जहाँ रही हम, चाहे जहाँ जाई, अपन बिटिया पकड़ा, हमहू चलित है। हम चाहे कहूँ कहूँ गड़ही ताल कुआं मैया कूद के मरी जाई, लेकिन हम दोबारा ई लौट के घरे न उबे, अगर घर से हम कदम निकाल दीने एक बार। अब तुम ज्यादा ना अपने सरकारी नौकरी का ऐंठ में ना रहा करो। एक कंप्लेंट कर दीना ना, पुलिस कंप्लेंट, तो तुम्हार नौकरी चली जाई तलाए। हम जाई जा खाना बनावे, हमका कहूँ डिस्टर्ब ना करी। जौन बनाए के धर दिया, चुप्पे मुंह दबाए के खा लिया जाए। काहे रे अम्मा, तो ऐसा का बोल दिए तो ये भड़क गई? हैं? अबहीं तक का तो अपने घर में इतनी अच्छे से रहत रही, सेवा पानी करत रही, सबका ख्याल रखत रही, ऐसा का तो कह दिए तो ये भी तो बतलाए रही। अरे एका हमसे ज्यादा कऊ सुख दई पाई? हैं? इतना पैसा हम कमाए डारी थे, ई घर में घुसेरे दई थे, इतना अच्छा पक्का घर दुआर बनाए हैं, इतना अच्छा पहिरे के महंगी महंगी साड़ी एका लाए के दई थे, हैं? लावत अपने मन का, हम नहीं लाए के दई तो पैसा तो देते हैं, इतना अच्छा खाना खात पियत अपने नैहरे से अच्छा, हैं? तब नहीं भड़की रही। आखिर ऐसा का बोल दिया हमारी महतारी? हम का बोल दीना भैया, वहाँ आई है बतावत रही कि छनछनइवा का महतारी का जौन है तो शॉपिंग कराए है, हार देवाए है, आ जौन है वही खिया बैठ चाह पानी करत है, खात पियत है। तो हम कही दीना कि हम का करी, अरे बियाह शादी होइगा का हुआ, मनई मेहरिया से बोल बतलाए केहू से नहीं सकत है, वही मैया भड़क गई। अरे बेटवा तोहरी थोड़ी गलती है, आ देख ले अपन मेहरिया हुआ तो भाई दूसरे मेहरिया के लगे के जाए कौन जरूरत है? अरे तो अम्मा, हमका जे कहू पसंद आई, बैठब, बोलब, बतलाब ना। हाँ, यही का कहे में अब हम चलबे, कमाई थे, हैं? अपन कमाए रहन, अपन उड़ाए रहन। आज वो इनका हम झूरिन रोटी चबवाई थी, इनका बूढ़ा का यहाँ। आ उई तो छनछनइवा खिया से खाए न पी के आए हुई हैं। तब इनके पंचन के समझ में आवे, बहुत कैली ना सेवा पानी। अउ ई हमका घर से अब भगाए के द्याखै ना, हम पुलिस कंप्लेंट कर दीन तब। इनहुन कइहाँ मेहरिया लरिकन बच्चन का ख्याल नहीं, अउ अपनी नौकरी पे अपने रुपया पे इहाँ बहुत रुतबा झाड़त, बहुत पैसन पे घमंड है ना। जे एक कंप्लेंट कर दीना ना तो सारी नौकरी चली जाए इनका तलाए। सही कहिने बड़कई जिज्जी, सीधी उंगरी से घिउ ना निखरे तो टेढ़ी उंगरी से निखारे के चाही। तोहू से कही तो बेटवा थोड़ा सुधरी जा, थोड़ा सुधरी जाब। तो का करी अम्मा, बियाह शादी कइ दिहे तो का हुआ कहू के बंधन में हम बंध के रही? अरे बेटवा, एक ठई बिटिया है तोहरे लगे, जिम्मेदारी है अब। अरे बियाहे का पहिले जौन ऐसे मौज कर लिहे, कर लिहे। जब से यह देखिस है शॉपिंग वॉपिंग कराए के आए वही का छनछनइवा का महतारी का, जब से यह भड़की भड़की फिरे। जहाँ हमसे प्यार दुलार, जहाँ हमका मिली हुए तो जाबई। बहिन, प्यार दुलार हम तुमका दई थे। लिया बूढ़ा, खाना खाए लिया। बूढ़ा का आया है? अम्मा नहीं बोली सकत है? अबहीं तक का सासू अम्मा, सासू अम्मा, बूढ़ा सीधा बोले लागी है, हैं? तो मार खवासी ही लागत है। लिया बूढ़ा, झूरी रोटी चबाओ, और कुछ नहीं बनाएन। और तुम ना ज्यादा मारे पीटे के धमकी तो हमका दिहा ना, नहीं एक ही पुलिस कंप्लेंट करबे ना, तुरंत पुलिस आई जाए, बताए दी ना हम। हाँ, अब हम ना सुनब कहू के। अरे जब तुम हमार नहीं सुनत हो, हैं, तो काहे का हम तुम्हारी सुनी? जब हम तुम्हारी केहू नाहिन, केहू लगता ही नहीं ना, खाली खाए पहिरे से हमका मतलब है ई घर में, तो हम काहे केहू के सुनी? हैं? हमहू अपने मन मर्जी करब, जब तुम अपने मन मर्जी करत हो, तो हमहू अपने मन मर्जी करब अब। मम्मी, हमका खाना। खा ले भाई बूढ़ी वा काहे में। देख ले रे बेटवा, झूरी रोटी बनाए के दई के अब हमारी इतने गिरे हुए दिन आए गए। ए बेटवा, तोहरे चलतन दिया का आज हमका झूर रोटी खाए का पड़ी रहा है। अब बता, हम झूरी रोटी चबाई? अच्छा ठीक है अम्मा, रुको, अब हम बाजारे से छोला वोला ले आई जाए। अब यह तो बनाई ना, यह जौन है कि बार बार धमकी दिए लागी, कहूँ पुलिस कंप्लेंट कर दीस तो हमारी नौकरियो चली जाई। काकी, लियो काकी, जी, तुम्हरी खातिर मटर पनीर लइके आएन बनाए के। हम कहा मटर पनीर तुमका बहुत पसंद है, लियो खाए लियो। हमहू खाबे मटर पनीर। अरे वाह, चलो छोला लिए जाते रहेन मार्केट में, यहाँ मटर पनीर आए गए। ले अम्मा खाए ले मटर पनीर और रोटी। मटर पनीर खवावे आई हमरे घर वालेन कइहाँ। हम जैसे मटर पनीरे बनाए के नहीं खवाए पाइत है। अरे तुम जैसी औरत, तुम जैसी कुलच्छिन, हम तो जिंदगी में नहीं द्याखा दूसरे घर बर्बाद करे में जौन लागे। हे मझिलई मा, हम का करी? तुहार मनसवा हमरे पाछे पाछे नाचत है, हैं? हम कौनो जबरदस्ती थोरे इका बोलाइत है? हरामखोर नहीं के, जो हमार मनसवा तोहरे पाछे पाछे लागत है। एक लड़िका के, एक बिटिया के महतारी तोहू है, मिनहा नहीं कर सकत है, हमार घर बर्बाद करवावे में लागी है, हैं? ठीक है, तू हमार घर बर्बाद कर, अब हम तुहार घर बर्बाद करब। अब आवे दे तोरे मनसवा का दिल्ली से, अब की ना वही के पूरी कमाई धइ ली ना तो बहुत होइगा, बहुत सिधाई का फायदा सब जने उठाए लियो। अब देखित है, देखी तोर मनसवा कहीं भी नहीं अब हमरे कहे में चलत है। जितनी घर दुआर और खेती पाती है ना, ना तोरे मनसवा का पटाए के हम लिखाए लीन तब। हाँ, अब हम ना सुनब केहू की। अब हमहू जौनी तना हमार मनसवा तोरे कहे में चलत, हमहू तोरे मनसवा का अपने कब्जे में ना राख लीन तब। ई काया कहा थी? आय? अरे तू तो कतनी अच्छी स्वभाव में रही है, अब हमरे मनसवा का राखे का बात करा थी। ई सब जौन होई रहा, जौन हमरे कारण होई रहा, ना हम गलत कदम उठाइत, ना हमार मेहरिया आज एह बीत के भाषा बोलतई। एह बीत हमार मेहरिया करी त हमरे घर के त बदनामी होई जाई, बदनामी। बदनामी हुए चाहे बेइज्जती हुए, अब हम बदनामी बेइज्जती के ना डेराब, चाहे पूरे गांव में यहाँ मनई थू थू करें। जौनी तना तुम करत हो ना हैजा कटा, वही तरह अब हम करबै। तुमका दूसर मेहरिया पसंद आवत त हमहू का दूसर मनसवा पसंद आई। जब तुमका अपने लड़िकन बच्चन का ख्याल नहीं, मेहरिया का ख्याल नहीं, तो हम काहे सारे केहू अपने मनसवा का, अपने लड़िकन बच्चन का ख्याल करी? जैसे का तैसा। ए हो, देख लिया, अपनी मेहरिया के समझाए लिया, इसे बताए दियो, हमरे मनसवा का नजर उठाए के देखिन ना, तो हमसे बुरा केहू होई ना, बताए दई था। ठीक है, हमार मेहरिया तुम्हरे मनसवा का आँख उठा के देखी ना, यह चीज के तो हम गारंटी लेत है, तुम बेफिकर रहो। इतना तो अपनी मेहरिया के ऊपर हमका पूरा भरोसा है। चाहे जइ बीत के हमार मेहरिया हुए, गुस्से में यहाँ भले बोल दीस, लेकिन करेक्टरलेस नहीं। अरे करेक्टरलेस तो हम रहेन, जौन हमार मेहरिया यह बीत के कदम उठावे के सोचिस। बाकी हमारी औरत ऐसी नहीं ना तुम्हारी तरह। ओ हो हो, अब हम करेक्टरलेस बनी गए न, हैं? अरे तुमका हुआ दूध के धुले हुए हैं, हम करेक्टरलेस बनी गए न तब, हैं? अपनी मेहरिया के बड़ा बखान कर रहे हैं, हम करेक्टरलेस बनी गए न अब। अरे आगे आगे तुमहिन हाथ बढ़ाए, तब हम करेक्टरलेस बने न। ठीक है, जौन रहन गलती होई गए, हमसे होई गए, अब तुम हमरे दुआरे से जाए सकत हो। आज के बाद दोबारा हमरे दरवाजे तुम दिखायो ना। बस हम नहीं चाहित कि हमरे घर के बेइज्जती हुए, तुम्हरे खातिर हमार मेहरिया गलत राह पर चले। अब हियाँ से तुम जा सकत हो। तुमका तो हम देखिन लिया अब। का हमका देख लिया हो, हैं? का देख लिया हो? अरे अपने मनसवा के सुधारे खातिर ना हम कौनो भी हद तक जाए सकित है, चाहे हमका भले गलत कदम उठावे के पड़े। तुम जैसी कुलच्छनी औरत के चक्कर में यहाँ आजकल आदमी बर्बाद है, अपन घर दुआर सब बर्बाद कर दिया थी। बतावा त भला, कितनी नीक नीक मटर पनीर बनाए के लइके आन है कि खाए के, चला 2-4-10 हजार खवाए के और ऐंठी लई यही बहाने। पूरी हमार नीक नीक मटर पनीर का सब्जी बहाए दिहिसी। आ तुम हैजा कटो हमका करेक्टरलेस बताए हो ना, तुमसे तो हम निपटिन लियाब। जा तू हियाँ से कि नहीं फिर झूठाना पकड़ पकड़ तुमका हम पटकी। जाइत है, भगवान हमरे हाथ पाँव दिहे हैं। रहे दे रे पिंकीवा का महतारी, छोड़ दे, गलती तो हमरिन रही है, उका का मारत है, आगे आगे गलती हमहिन किहेन है। लेकिन हम नहीं चाहित कि हमार घर दुआर बर्बाद हुए, हमार महतारी का दुख तकलीफ हुए। आपन मेहरिया जब गलत कदम उठावे करिस, तब इनहुन के हैजा गड़ो के समझ में आए गवा। हे पिंकीवा का महतारी, हमका माफ कर दे रे, जौ गलती भय हमहिन से भय, हम कान पकड़ लई कहा, 100 उठक बैठक कर लई, अब दोबारा हम एह बीत के गलती न करबै। लेकिन हाँ, दोबारा एह बीत के गलत कदम उठावे के तुम सोचियो ना, ठीक है? अरे हम तो करबै बहन जौन करेन, का तुमहू हमरी तरह बन जइहो? अरे हम तो तुमका ई घर का लक्ष्मी मानित रहन, लक्ष्मी। अबहिनो मानित है, सोचित रहन चलो होइहैं, हम ऐस मौज कर रहन, कर रहन, हमार मेहरिया त हमार घर दुआर संभारे हैं। हे जी, गलती न मांगो, गलती सबसे होई जात है, लेकिन सुबह का भूला जब शाम का घरे लौटी आवे ना, तो वही का भूला नहीं कहात है। होइहैं, एक बार गलती होई गए, होई गए, माफ कर दीना, लेकिन बस वादा करो कि दोबारा ऐसी गलती न करे, वरना हम सही में यहाँ अपन घर दुआर हम त्यागी दियाबे, हम भूल जाबे कि फिर हमार सास है कि आदमी है कि हमार लड़का बच्चा है। हम बिल्कुल वादा करित है तुमसे, वादा करित है कि अब दोबारा हम ऐसी गलती न करब। का जानी कसा की फंसाई लिहिस रहे औरत, बहुत पैसा बर्बाद करेन ई औरत का पीछे, लेकिन अब जानि गएन कुछ नहीं रखा इन सब चीजन में। अपन लड़िका बच्चा, अपन महतारी, अपन घर दुआर संभारे, यह बहुत बड़ी बात है। अगर तुम नफरत से सबका न देखतू, कड़ी नजर से न देखतू, तो शायद हम सुधरबो न करित है। लेकिन हमरे महतारी के साथे जौन बुरा व्यवहार करे, हमरे साथे जौन बुरा व्यवहार करे, और इतना जौन है कड़क नजर से देखे, तो वही खातिर हम समझो सुधर गए ना, वरना अगर सीधी सादी बनी रहतू तो शायद हम सुधरबो न करित। पुलिस के धमकी न देतू तो हम न सुधरित। हमरे आँखी में यहाँ तो वही छनछनहिया का महतारी का प्यार का पट्टी बंधी रही, लेकिन बस बहुत होई गवा, अब हम समझ गए। आपन लड़िका बच्चा, अपन मेहरिया, अपन महतारी, अपन घर दुआर देखे के चाही, आ दूसरे में यहाँ कुछ नहीं रखा। इतने प्यार दुलार अपने में करो तो अपने से प्यार दुलार नहीं मिलत है। देखे बहिनी होरी, देखे भैया बाबू लोग, दूसरी औरत के चक्कर में यहाँ बहुत लोग अपन घर बर्बाद कर दिया था, अपन मेहरिया लड़िका बच्चा बर्बाद कर दिया थे। आय, दूसरी औरत के चक्कर में आजकल ये बहुत होइ रहा। शादीशुदा आदमी होते हुए भी दुइ दुइ औरत रखे हैं, एक घर वाली, एक बाहर वाली। बाकी ये भी ना करे के चाहिए भाई, शादी ब्याह होइ जाए, लड़िका बच्चा होइ जाए तो अपन अपन जिम्मेदारी समझे के चाहिए। आ या वीडियो बनी रहे अपर्णा वाजपेयी बहिनी के कहे पइहाँ, कि ऐसा होइ रहा अक्सर, तो उन्हीं के कहे वीडियो बनाई दीन गे रहे। और स्टोरी रियल में होइ रहा, ये लिए वही बताइन ना, सजेशन दीन ना है। तो अपर्णा वाजपेयी बहिनी, आपका ये वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके बतावत जायो। लास्ट में यहाँ पति पत्नी अगर मिल गए हैं तो इससे बड़ी बात कौन है। बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी, सभी का ये वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके बतावत जाए। रियल स्टोरी पर आधारित है, मोटिवेशन वीडियो है। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है। तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हैं, प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि चैनल का सब्सक्राइब कर लिए, वीडियो का लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए। तब तक के लिए मिलते हैं किसी नेक्स्ट टॉपिक के साथ नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।